यार शेषे भाई। हाँ। ऐसी बात बतावा यार कि हमार गाँव बुराई हुए। बस, इतनी सी बात? हाँ। तो तू कइ ला बियाह, जब तोहार मेहरारू आए ना, गाँव छोड़ा, तोरे घरे परिवारे में बुराई करे हो। इतना करे जितना कौनो जवाब ना है। तू तो ऐसे परेशान है, तोहार बुराई हुए। हम साला रात भर परेशान है, जो मच्छर काटत है। परेशान होइ गई साला एकदम। तू तरो, तो जो मच्छर काटत फूल ये बता यार। ऐसा कौनो उपाय बताओ जिससे मच्छर न काटे हमको। तू ऐसे परेशान है? हाँ। सबसे बढ़िया तू ला ला 80 वाली दारू। हाँ? और का? ओसे मच्छर ना काटे? ले सुनवा पूरी बतिया। का भैया? तू ले आवा 80 वाली एक दारू। हाँ। और ओका घोर के मच्छरन के पिला दे। सब नशा में आ जाइए, कटबे न करिए। सही में हो? और का? अब्बे जाते ही हम लावा थी 75 वाली दारू, पिया दे एकदम मसा वसक मारी थप्पड़। यार मनीष भाई। हाँ भाई। यार, ये समय जान ला इतनी जिम्मेदारी है यार, सरसों पूरा पाक गया, गेहूं पूरा पाक गया है यार। जान ले अब चली दोपहरी, अब एका कटाई कैसे ना कैसे, कोई बहुत समस्या है समय, ये जान ले बहुत परेशान है ये समय हम। आओ मनीष बटवा, अमीर बटवा, का हाल लिया के बहुत परेशान लागत है? का बताई चाचा, पूरी सरसों देखा था पाक गया या गेहूं पूरा पाक गया है, अब चली एका हम कटाई पूरा एकदम। ये जान ले दोपहरी में मरे का कैसे न कैसे का कटा वटाई के बहुत दिमाग खराब है चाचा। अरे कहा तू कुछ तोहार मदद कइ दी। अब चाचा ये बुढ़ापी बेरम तू का हमार मदद करबा बतावा? अरे कहा तू कइ दी। कइ दिया कुछ हुए तो। अरे कहा तू अब भैंसिया खोल दी चल ली। हमरा के कहा पे भैंसिया खोलबा यार, तू अपने जाके चरावा। अरे यार खोल दी चल लिए, तोहरे सही रहे ना, तोका काम करे पड़े ना कुछ। नहीं तू हमारा काम ना देखा, तू खाली जा तू अपने चराए ले आ। तो कहा तू कुछ हो तो कुछ बता दी, कुछ उपाय उपाय। हमें यार अभी हमका कौन उपाय बताइए, तू बतावा यार इनका। अरे बताए दी। अच्छा तहा बात यार बताइन दे चाचा। फूक दबा दिया। चला जान है जौन तबरा मारा बाई ना, ताई पकड़ी उकड़ी गिर के भुई मार जाए। कहाँ चला जाए? जाते तो बाप से बताओ तोरे गाँव में। जौन तू करता सब भाग गया ना, जो कट्टा दे भाई उल्ट जाबा। देखा था कितना गलत गलत बात बोला था बुढ़वा साला ही। यार शेष भाई। हाँ भाई। इंसान ये दुनिया के हर दुख तकलीफ से गुजर सकत है, मगर मजाल है जो उनके मेहरारू पोछा मारे है वही के गुजर जा। हाँ भाई, तो सही कहा था। तोर साथे भा कबो ऐसे? भाई, ये यार, ये चक्कर में दो तीन कुचरी मार खा ली। अरे, हाँ यार। अरे तो का करे कि चला गया जब जानत रहा जो ना का कहते वो पोछा मारत यहाँ था। अरे यार, पता हो तो का करे, जाबे करी, पता ना राग मार दे। यो सही कहा था, ले। तो चली फिर काटा जाए। हाँ, चला काटा जाए। अरे कुछ नाश्ता वास्ता और मंगा दी। अरे नाही रहा जाए, चला काटा जाए। चला भैया, चला काटा जाए। आएगी ना। हमें मनीष भाई, हाँ भाई। दादा वो जौन सहरिया मारत है, हाँ। वो बैठा है, चला उनसे मजा लेके आओ जाए। चला, चला, चला। चला, चला, मजा लेके आवा जाए। चला। तगड़ा तगड़ी शायरी सुना जाए। पा लागी दादा। जियत रहा बेटवा, पा लागी दादा। जियत रहा, जियत रहा। और ठीक है दादा? एकदम बढ़िया है भैया। दादा शायरी सुना देता मैं सबका। सुनाई दी? हाँ, सुना देता दादा। सुना दी भैया? एक थी? हाँ, सुना दे। सुना फिर, वाह, वाह, क्या? हाँ, हाँ, एकदम इरशाद, कि हम इस कदर उसके प्यार में चोट खाए हुए हैं। वाह, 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 वाह। हम इस कदर उसके प्यार में चोट खाए हुए हैं। वाह, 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 वाह। कल उसके बाप ने पेला था, आज उसके भाई लोग आए हुए हैं। अरे दादा, बुढ़ापे में इतनी तगड़ी शायरी न मारा, नहीं तो पहले कनियो फाट देता है। अरे बेटवा, वो नतियो आवत रहा, वही रखत रहे ने कि आज जब लिया जे घरे। हाँ, तो अब सुधर गया, लेकिन ठीक है जानते बेटवा। नाती ना लखा था तो कुछ और लखा था, लेकिन सुधर गया। ठीक है बेटवा, तहार तक पे दिन है। अमित भाई के बहुत उदास लागत है यार, कौनो बात या का? नहीं भैया, कौनो बात तो ना है ना। ना, कौनो बात तो है यार, तबे मुँह लटका है तो है। बात तो है, मगर बतावे ना चाहते तुका सबका। नहीं, ऐसे कौन बात है जो बतावे ना चाहता, बतावा। पहले ही बताओ, तुहका बताई कि तुहका बताई? चलो, ये का बतावा, एक काम कर, तू हमें इनका बता दे। अच्छा, ई बतावा, अगर रास्ता में तू जात हा, तोका चार मनई मिल के मारे लगिहैं तो का करबा? का करबे, का मारे लागब? और तू चार मनई कैसे मार लेबे भैया? बताई? हाँ, बतावा। अबे ओका मार दे। उन्हें कहे है कि चार मनई कैसे मरबा, तो उनका बताए नहीं से मारे कहा है। अरे सारे वैसे बतावा, तो मार दे, ओकर लात दमूड़े मार। जाता घरे। अब का करी हम? अब ओके बाप अइहैं अपने सब कमानिया, चलो भाग चली गए। आजकल के गाँव के लौंडे ये बुढ़वा बहुत परेशान के बाटे। का बताई हे दादा, हे दादा, कहाँ जाता? कबे तो तही नहीं ना जो हम कहूँ परेशान हाँ, हाँ, नहीं, नहीं। हम जा रहे तेरे बाप की ओर। नहीं, नहीं, ना जा, ना जा, ना जा। नहीं जा, नहीं, ना जा, ना जा, ना जा, ना जा, ना जा। भूख लागे तुमका। हाँ, हाँ, दे दे। चला, मैं क्या खीर पूरी बनिया खाए ला। सही में? हाँ, सही में। झूठ तो ना बोलता बे? नहीं, झूठ ना बोलते हैं। के बनाए रहा बे? का पतोहिया। अरे, ये बहुत सही है। जा, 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 जा। रख, अरे, जा, पतो बची। मीठा मीठा बोल के तू मुझको अरे शेख बेटवा, तोरे हियाँ खीर पूरी खा के जान ला एकदम मजा आ गया। सही में दादा? अरे तो कभो बना के तो रोज बतावा करा हमका। हाँ तो ठीक है, कहियो कुकुर जुठा दे फिर बता दे। अबे कुकुर, कुकुर जुठा नहीं। सब और का वैसन तोका बला ले भाई। यार सारे गाँव के लंगटे बुढ़वन के परेशान कर छोड़ दिया ना। भाग चल, भाग। मनीष भाई, केस बड़ा उदास आ यार। उदास न रहिए। का बहू? इनके दादा के इतनी गंदी आदत या भैया। हाँ। कौनो सामान ले दे, पहले ओका चख लेते हैं। तो कौन एमा गंदी आदत या? जे सामान ले, वो तो पहले चखे, ये तो अच्छी बात या, चखे चाहे। अरे, तो कलिया चला गए भैया स्टोर पर। हाँ। और हुआं से ले मूस मारे वाली दवाई। हाँ, तो? तो ओका चख ले। अच्छा, तो फिर? का होगा? तब से इनके दादा अभी तक घर ही ना आया। अब का हो, जब चला जाएंगे घरे। का करे? हाँ, पूरी चापे और का करे? चला, चापे जा, का दिक्कत है? हाँ, चला, चला। और का, चला।